चली तनकी बिटिया के फोन लगाए के बतियाए ले। हमार बिटिया जब के फोन लगाए तबई के लाग बा, न हमही लगाए फिर से बतियाए, न उहई लगाए। हाल चाल बहुत दिन के मिली बा। हाँ बिटिया, हेलो। माई। हाँ, हाँ, बहिनी, कैसे बाटू? हम कही दूसर केहू है ना। और? और ठीक बा, कैसे तू बाटू? आपन बतावा। अरे, हम का ठीक है, हमार धान झुरान जात बाटे पानी के मारे, पैसा कौड़ी एक्को बटबई न की है, भराई बढ़ गई बा। और का बताई बे, क्या बड़ी सांसत बा। हाँ, सांसत बा त ले दे, कतौ से भर ले हो तू धान। ले लिया तो कहाँ से देबै? एक जने हन नदी के आड़ू घरे बैठे हन, कमाई नाहीं जात हन। और एक हमरे बिटिया जवन बा बड़की, हाँ। उ बन्ने आफत मचाए बा, कहत बाटे कि हम पढ़ाई के तैयारी करब, तैयारी करब। अब हम एक बेटवा के मारे दुनिया के लड़की पैदा कइल है, हमरे जिंदगी के नरक बा। का भा बिटिया पढ़ाई के आफत के है बता? कहत बाटे हमें चाहे जहाँ से पढ़ावा, पढ़ावा। अब कहाँ से हम पढ़ाई? तब पढ़ावे के ना शक्ति बा? हे माई। हाँ बहनी, बोला। 10 तक हम पढ़ाए, जहाँ तक हमरे अड़ती शक्ति रही। हाँ। अब ना पैसा बा त कहाँ से पढ़ाई? और कुल लड़कियन के देखे, नहीं कहत हईन हम तैयारी करब। हे बिटिया, जब ऐसे ही बा, तू ना पढ़ाई पावत हऊ, त हमरे इहाँ आवइ दे। हमार बेटा बड़े कायदे क हएन, कमात धमात हएन, लायक हएन। हमार पतोहियो बड़े कायदे के बा, आवइ दे हमरे इहाँ, हमहीं पढ़ाई। अरे माई, ला अच्छा नहीं बतियाइल देखा जात हिन। हाँ बहिनी, ला बतियाइल है नानी से। दा बिटिया से बतियाइ ले। तनिका लजात है। हम ना बतियाई। कहत हईन हम ना बतियाई, बन के लाज लागत। काहे ना बतियाई? नतिनिया बतियाओ ए बिटिया, नतिनिया। अरे हट, हम ना बतियाई, लाज लागत हमरे। केथा के लाज? बताओ कैसे पढ़बी लिखबी, आओ हमरे यहाँ चली आओ। अच्छा माई, जब तक कहतई है ने त हम पठाई देत है। हाँ बिटिया, पठाई दे, पठाई दे, आवइ दे। लड़किया हमार हाथे पे लेहे रही, हमार पतोह इतनी नीक बा ना, उन्हें आराम से पढ़ाए लिखाए हाथे पे लेहे रहे, उनकर देख रेख कायदे से करे। चल ठीक, माई कहत है, जाए देत है। अब इनकर शौक बा पढ़ाई के, और सयान रहिन, हमरे साथे काम धंधा करावत रहिन। चला, काम धंधा करही बाद में, पढ़ लिख लेही त करबै करही। आवइ दे। चला ठीक बा, और तू ठीक हऊ? त भेजबू कि केहू के पठाई? जैसे कहा। चला, हम पठवत हई बेटवा के। ठीक बा। हाँ, आवइ दहु, तैयार रहे, हम भेजत हई। यही लागे? हाँ, हाँ, हम भेजत हई, आवइ दे। हे बहिनी, जा नहाए धोए तैयार होइ जा, तोहर मामा आवत हन तोही आने। हे बेटवा हे। का माई? जाता वही ना, तोहार बहनिया फोन कहे रही है, बहुत परेशान बा। कहे सक हमार बिटिया पढ़े लिखे, हमरे पास बहुत गरीबी बा, हम पढ़ाई नाहीं पावत है। तो कहत है ना, जा अपन भाई उठा लियावा, लिया आवा। अच्छा, बहुत समस्या बा ना दीदी के? बहुत समस्या बा। कहत है ना, अब तोहार तू सभे कमात धमात हा, यहीं आए पढ़े लिखे कायदे से। देखबा रेखबा तोहई सभे। हाँ माई, सही कहा दे, बहिनी की स्थिति देख ना जात, बहुत गरीबी स्थिति में बाटिन। अगर न लियाई तो कैसे पढ़े लिखे? कैसे पढ़े लिखे, कैसे बतावा? घर गृहस्थी चले उनकर? कहत बा 10 तक पढ़ाए, अब ना पढ़ाई पावत है। बहनिया के कहत है ना कि पढ़ाई के विचार बा, लेकिन हमरे पास मजबूरी बा, गरीबता बा, ना हम पढ़ाई पावत है। हम कहे जावे दे। तब जाई लियाई के आई? जा लियाई के आवा। जात है। जा लियाई के आवा, कहे है तैयार नहीं है। अब गा बेटवा लियाई के आए, आए ही पढ़े लिखे। चली, अपने पतोहिया से तनकी मिली, देखी का कहत है। पापा हमरे ना का जाने का लुगरिया यहाँ लिया के बिछाए देन, दुनिया भर सीमेंट। छोड़ तू, का करत तू लुगरिया के चक्कर में पड़ी है? अरे हम कहे कि धान सान होए फैले जाए। दुल्हन, तोहसे एक ठे बात कहवइया है। का कहवइया हो अम्मा? बिटिया फोन केहे रही। का भा तब? बने परेशान बाटे, कहत केथा माई बिने परेशान है ना अम्मा? बने परेशान ई बा, कहत माई हो, बहुत हम परेशान है, कमाई धमाई उतना बा ना, बिटिया के 10 तक पढ़ाए है। अब ना पढ़ाई पावत है, बिटिया हमार पढ़ाई लिखे में ठीक है बा। अब पढ़ाई के विचार बा ओकर। हाँ। तब का सोचत हौ? तो इहे तोहसे पूछत है, का करी? का सोचत हौ? अबे तू खुदे करेर बाटू, पैसा कौड़ी बाटे, जैसे तोहरे बिटिया के बिटिया वैसे हमरो बिटिया। तू मंगाए लिही, पढ़ावा लिखावा ना, उनके ना पैसा कौड़ी बे, गरीबे दिन में या कौनो भी दुख विपद परत है, नैहरवे आले साथ देत हैं। और बहुत मामा मामी अपने बहने के बियाह कइ दे हन, घर दुआर बनवाए दे हन अपने बहने के। एक लड़के पढ़े त का भा? सही कहत हऊ दुलहिन, तोहे का पूछत रहे, इहे कौनो दिक्कत ना होए। हमें कौन दिक्कत होए अम्मा, तू गजब बात करत हऊ। हमें दिक्कत होए? जैसे तो बहिनी के बिटिया के लड़के, जैसे नंदे के लड़के बिटिया हैं, वैसे हमारो बिटिया हैं ना। चला, कौनो बात नाहीं, तब बेटवा के पठाई देत हई, जाए लिया। हाँ, तो पूछा जिन करा हमसे ये कुल में। हम तो कहिए सोचत रहे, कही कही, लेकिन हमरे सकुच लागत रहा। हम कहे के जान अम्मा सोचे कि जा इधर हाय, हमरे जीव बवाल पालत हऊ। ठीक है, तब बेटवा के जात लिया के आए, आओ, यही पढ़े लिखे आराम से। अब तोहू आपन ओका तनकी सहारा देहू, देखू ताकू। अरे तू टेंशन जिन ला। चला, कौन टेंशन में जात है। कहती जाए दनस लिया के आवे। बुढ़िया ना, बुढ़िया हरदम बिटिये बिने परेशान रहत है। देखत है इतना कमात है, नटते ही नाहीं बाटे। नतनी के चक्कर में पड़ गई। खिचड़ी घुघरी देत देत ना परच गई, नतनी के चक्कर में पड़ गई बाटिन। आवा, मंगावा माई के, मंगावा, हम उन्हें पढ़ाई देब बढ़िया। तू कौने चक्कर में बाटू? यही पढ़ाई है, लाइन लगाए के बहाए देहे हैं दुनू परानी लड़किया, और यही देत बाटिन, यही पढ़ाई दे। जैसे लागत बाटे हमें रोटी पोए खियाई हैं, पढ़ लिख कुछ बन जाई त हमें दही तनखाइए। आवे माई, आवे तब उन्हें पढ़वाई बढ़िया से। ये तो बुढ़िया कह दे ओहन के मारी, कैसे नहियाई, अबे बुढ़िया खात हम कुल बाटे, तो मजबूरी के मारी हम कह दे। पढ़ाई तो नहीं, ये भगवान ही जनिही। इतना पढ़ ले ही, इतना पढ़ ले ही ने, काली माई ही जनिही। बहुत घाम लागत ने मामा। हाँ, बहुत घाम लागत बिट्टी। माई रे, ए माई। नानी देखात नाहीं बाटे। जल्दी आओ, लिया के आई भाईनवा के। बाप रे बाप, बहुत तेज घाम लागत बिट्टी, घरे में चल। आओ बिट्टी। माई, बहनवा के लिया के आइए, जल्दी आते। आ गया भैया। हाँ माई, आइए। अरे हमार बिटिया आई है। और नानी ठीक हऊ? हाँ, हाँ बिटिया, हम बैठा नानी। तू भले रहू ना? हाँ नानी, हम एकदम ठीक है। अरे हमार रनिया आई गई। तोहार माई ठीक है? हाँ माई ठीक है न, काव ठीक है न, ये कुल गरीबी दुख पढ़ाई ना पावत। चला बिटिया, गरीबी अमीरी लाग रहा था। आज गरीबी बा, बिहान अमीरी अइबे करे। हाँ माई। दिल ना छोट करे के चाहे। तो। ए दुलहिन, जल्दी आवा है, देखा हमार नतिनिया आई गई, आओ पानी वानी लेके त। आ गयो बहिनी। हाँ मामी, और बताओ। अरे बेटी, भाईने से गोड़ ना छुआ जाता है। ले बिटिया, ले, ले। अरे बहिनी, सॉरी। पिया पानी, पिया। हाँ, ला खोल, पी लू बहिनी, हिम्बा पानी है। ठीक मामी। हाँ, हाँ, खोला। और बहिनी, दीदी कैसे हैं? ठीक हैं। अच्छा, अच्छा। और जीजा कैसे बाटे? मामी एकदम ठीक हैं, माम, पापा। तनिके है इन्हें करिया काजल लगाए ले तो नजर लग जाए तोहरे। नाही मामी, काहे नजर लग जाए? लगाए ले कर कर खेर खेरच के। देखा ना, कुल मुँहे भर तिल निकरब खुदे। अब बिटिया हमार आई गई बाटे, दुलहिन अब तोहई के देखे ताके के बा। अच्छे से इनकर देख रेख किहू, अच्छे से खियाऊ पियाऊ, अच्छे से हमार बिटिया पढ़े लिखे ही, आराम से रहे। तनिके उदास जिन रहू ना। ठीक है मामी। हाँ, पढ़े लिखे में एकदम अच्छे से पढ़ू लिखू और एकदम लागे कि अपने घर के, अपने महतारी बाप के लगे है, वैसे ही रहो। हाँ, ठीक है मामी, हम पढ़ाई बिदा तो आए हैं, एकदम हमार मन कहा तो पढ़े लिखे सोचित कुछ बन जाइल। अच्छा, कुछ तोहार तैयारी उयारी करे के मन बा? हाँ। चला ठीक बा। और एक बात और कहा था ये दुलहिन। का हो अम्मा? जौन कजुआ बदाम हमें देत रहू है, हाँ। तनकी हमें कमाई दिहू, हाँ। तनकी नतिनिया के ऊपर ध्यान दे, एके खियावा पियावा का। अच्छा चला ठीक बा, गेठा में दूध साढ़े उतार के नहीं देते, सुरुक ले है। ठीक है, दे देवा किहू। और जान तू पढ़े लिखे दिमाग लागत है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओ, खियैबू पियैबू तबै पढ़े लिखे ना। हाँ। हाँ, काजू बादाम देवा करा अच्छे से। अरे अम्मा, तू टेंशन जिन ल, दाल भात सब्जी रोटी कुल देबे करब, नमक के टमाटर के चटनी दे देब अपन, और स्वाद चाट चाट खाइहे मस्त मस्त। ठीक है दुलहिन, तोहें देखे के बा, आराम से देखा ताका, पढ़ावा लिखावा। बहिने इतना निक बाटे, इतना बढ़िया सब पढ़ाई लिखाई, देखब कि रान पड़ोसी देखे उनकर जीव जरी जाए। सही कहत हौ। नानी टेंशन जिन ले, मामी बहुत अच्छी हैं ले। हाँ, हाँ, अब मामी तोहें पढ़ाई लिखाई बिटिया, जौन घटे बढ़े उहो कुल देखिहीं। ठीक हो नानी। हाँ, ई बिना त हम कहे आई होश खाली रहू बहिनी, बस रान पड़ोसी जिन झाकू ताकू और कुल ठीक बा। ठीक हो मामी, ठीक हो। तोहरे तो यही टेंशन लाग रहा था। जैसे सियान है न, बिटिया हमार पढ़े लिखे आई है, रान पड़ोसी के झकवावे। अरे तू नानी हौ, पुराने जमाना के हौ, तो उल्टा पुल्टा ना समझ पाइबू। अच्छा चला, चला हम जात हई कुछ काम देखई। हला, खाई नहीं तू कहा ना, का धरे हौ? नहीं नानी, बस इतना बहुत। अरे बिट्टी, खा, खा जा ना। खाइ ना आवा। और ला, हम अपने हाथों तो सुना, हम जात हई। मामी, ना। अरे खा तू रानी, खा। लड़किया ना, ई नाते बाते के नाहीं रखौते नो। सुना दुलहिन हे, अब खाइन पानी पियाई देहू ना, ठीक है। अब हम जात हई बाहरे, तनकी गोरुअन के देख ताक ले, तू ले जा इनके अंदर। अरे गुड़िया, ना खाबू तो हम तोसे नाराज हो जाए। ले जा अंदर है ना, तनकी देख। ठीक है मामी, खा लेबे बे। नहीं ही खा तू। ना खाबू, अम्मा अगर खाइन ना, त हम तोहूँ से ना बोलब, एनहूँ से ना बोलब। ठीक है, हम जात हई, तू अपन देखा ताका, जाई देखी गोरुअन के देख ताक खा ले। बिटिया खा। ठीक मामी, हम खा लेब अब्बे, आराम से खा लेब। खा। तनी सुस्ता ले चली। खा लिया, तब एस खसको बिना खाए खसको जी। ठीक मामी। हमार मामी बहुत अच्छी हैं, देखा मैं कितना मानत हिन, हमार नानी उनी जैसे आँखी काने में नाय रहत हिन। जितना हम सोचे नाय रहे, उतना हमार दुलहिनिया प्यार करत हमरे नतनी से। अब हमार नतनी आई बाटे अच्छे से पढ़े लिखे, प्यार त दे दुलहिनिया खूब। अब माने जाने जवन हम जितना सोचे नाय रहे उतना मानत। जबरदस्ती देखा बिस्कुट खियाए से। हम जानत नाय रहे इतना माने। बहुत अच्छी बे, बहुत अच्छी। नानी घर बहुत अच्छा लागत है। चलत हई ही अब आपन सोइब, इहीं रहब, पढ़ब लिखब, आपन ही पढ़ाई लिखाई करब, भाई तैयारी वैयारी करबै। जौने ही मामा किहाँ कुछ करे धरे के बटबै ना करब, मामी हमार बहुत मानत जानत हिन। हाँ, चलत हई याद वाद कइ लेबै। रे पढ़नी चंद, आई हमें कलेक्टर बनाए। हाँ, चला पहले बर्तन मांजा और पढ़ो बाद में। अरे मामी, हमें केमिस्ट्री फिजिक्स लिखे का, हमार फेर उ पीछे होइ जाए। पीछे होइ जाए, आगे होइ जाए, बाद में चला लिखू। पहले काम करबू, काम। तोहार नौकरानी है क्या, बना खियाए और माई और नानी लीलबू? मामी, हम ई बिदा आए हैं पढ़े लिखे बिदा, तू हमें ए नानी नतनी के चाल ना हम जाने थे, जितना चालबाज है दोनों जनी। चला मनई नहीं काम करत, ओकरे बात की हो, आओ पढ़ू। बताओ मामी तो। चंद। चला, बड़की पढ़नी चंद, उठा, आवा, पढ़ू बाद में। उठो रे। अरे मामी, तो कहे रहो पढ़े लिखे के। चला पहले पढ़ो। बर्तन जवन है, इतना बर्तन यहाँ बाटे, और यह कुल सारा बर्तन धोई डालू, ठीक? ठीक है। यहाँ की धोए क्रीम पाउडर लगाए के शीशे देखे लागी, धोए के बाद आओ दूसर काम की हो। ठीक है मामी, मामी तो बहुत निक नानी समनवा बोलत रही ना। चला हमार मामी कौनो बुरा नाई कहत है ना, कमो धमो सीखे रहबे तबो ने पढ़बो लिखबो करबे। चला ठीक है, मार जाई फटाफट। करहिया कटान बाटे, छूटत नाई बा। चलते पर मार धोई, चलते पढ़े लिखे लागब। आई गए ने माई, बूढ़ा है, बलाए बाटी पढ़ाई लिखे भी ने। इन्हें हम कलेक्टर बनाए, कलेक्टर ना है, देखा तू का बना तू। अबे तू कौने चक्कन बाटू? हमार मनसेधू कमाए ते हमरे मनसेधू कमाई पढ़ाई है हो। अब चलत हई हम मौज करब, ये आराम से सारा काम करें। अब बुढ़िया के नतनी पूरा काम करे, हम आराम से मौज करब। चलत हई सोई नुकुरा बोले एक नींद। आहा, इनके माई के पढ़ाई लिखाई से हमसे क्या मतलब? पढ़ाएं चाहे भरसाएं चली जाए, आई हैं पढ़ाई, अनेकों रंग का खाना खाई, बैठ के नहीं खियाई, वो पढ़ाई हम। ये पढ़ाई लिखाई में ना है, बस इतना खटाई, इतना खटाई ना, और हम मौज करब। बूढ़ा नतनी मंगाए बाटिन, भाई अपना काम ले लेत रहिन। घास त कह के आई गए, चली बलवाई देई, धई देई गोरू खाए। देखी माँ नतनी का करता। का खटका? अरे बुढ़िया आइ गए, चली छोड़ाई दे, नाहीं कहे मेरे नतनी से बर्तन मजवावत हैं। इतनी जल्दी लेके आए घसिए। जल्दी जल्दी बर्तन उर्तन धोइ ले, चली जल्दी फेयर पूर कर ले फटाफट। हे बिट्टी। का मामी? तू जा बहनी पढ़ा लिखे, हम धोइ लेत है बर्तनवा, जा तोहे ज्यादा लेट होइ जात। अरे मामी, थोड़े बाटे धोइ दे। नहीं बिट्टी जा। ठीक है जा मामी। हम धोइ लेबै। ठीक। बड़ा मस्त बर्तन धोए बा भगवान, इतना पूरा बर्तन यह धोए के रख देहेस, फिर इतना बर्तन यह धोए देहेस, इतना बर्तन यह धोए, एक खाली है कराही बची बाटे। बहुत मस्त बर्तन धोएस लड़की, पढ़ाऊ लिखाऊ में तेज बाटे और कामऊ करे में तेज बाटे। चला एक ही बचा बा, चलत है धोए लेत है। फटाफट लिख ले, होमवर्क पूर कर दे। हे बिट्टी। हाँ, मामी। कितना पढ़त हऊ, आराम करी, सोई जा रच के। अब तक बर्तन धोवत रहो, फिर जवान है पढ़ाई लागू, सोई जा। अरे मामी, याद करब ना, सर जी का पूछी हैं? अरे जाए दे, तू सोवा सर जी, सोवा। ठीक मामी। तोहर नींद ना चल, हम ठोक दे, सोई जा, सोई जा। ऊपर पंखा चलता है, नीचे बेबी सोती है, सो जा बेबी सो जा, लाल पलंग पे सो जा, सो जा ए बेटी। दुल्हन। का अम्मा? कैसन ठोकत हऊ? हमार नतिनिया सोवत नाहीं रही क्या? नहीं, पढ़त रही न, हम कह रही आराम कर ले, न जानत हू, पढ़ते पढ़त लड़के गड़बड़ा जात हैं। सही कहत हऊ, बड़ा प्यार देत हू हमरे नतिनिया के। अरे अम्मा, तू का समझत रहू हमका? चला, ई प्यार के जरूरत बा। हाँ, ठीक बा। तबे हमार बिटिया ही पढ़ लिख पाए के। हाँ अम्मा, तनिका आराम मिलत है। हाँ, हाँ। हाँ, लड़के थबे की ही। हाँ, हाँ, चला, ठीक बा। चला, भले अच्छा बा, हम जात हई कुछ खाई पी ले। जा, तू खाई ले। सो जा बहिनी, सो जा, सो जा। हे बेटवा, हे। का माई? तोहरे भाईनवा के ना एके फारम भरे के बा, 5000 रुपया लाग बाटे बेटवा, दे देता ना तू फारम भर देत। का रे माई? हाँ? जितना रुपया पैसा होत लिया तहीं देत ही भाई, तहूँ पैसा कमी लाग बा। अरे बेटवा, जौन हमें देहे रहा, उ चुकि गया, हमरे लगे पैसा ना आइबे। चुकी के? हाँ। अच्छा रुक, मेहररुआ के बुलावत है, ओके देहे रहे ना हम। ए मलकिन, मीरू। का हो? यहाँ आवत। का है? मलकिन हो। हाँ। जौन तोहे देहे रहे पहलवा बदल के नया ले बिदा 5000 रुपयवा। हाँ। उहे लिया के हमरे बहनवा के दे दे, ओकर कौनो फारम वारम निकला बा। अच्छा, तनी यहाँ आवा, घर में चलता। का भे? पहले चला घर में बतावत है ने, पैसवा हम तोहे बतावत यार, है। पैसवा लेत बा, हरदम घर में जाई थे। अरे, अइबे कि नहीं? चला हम घर में बतावत है ने। का बतावा? वही बता दे, बता दे। चला। का कहत है, कुछ सुनात ना बा। पैसवा खर्च कइने है। पगलान है का? पगलान नाहीं, सही कहत है। चल दे। जमन ले चला, दिखाई दे। जल्दी आया, कुछ हमें बताई दे, ओकर जल्दी बात है, जाए उ भरे, जा। यहाँ आवा ना जिगाड़ू, आई बाटी नो my उन्हें भी ने पैसा देत है। करे पगलान है का रे? पगलान है क्या? ओ सरबस खा के निर्बस कइ देही, पढ़ लिख का नौकरी पही तोहे देही क्या? वही बूढ़ा अपन दे, तोहे नहीं दे एक बार। अरे पगली है, भाईने हो, पढ़ लिख ले। हमार बात मानबा कि नहीं आए? अगर ना मानबा त हम जहर खाए के मर जाब। तो कुल का कुल कहा थे, कुछ समझ में ना आवत। नहीं, पैसा नहीं देब बा। मतलब धरे है देबे न? हाँ, धरे है देबे ना। वो तो बूढ़ा का गो बहाना मारत रहे, खर्च होइए। जाके खर्च होई पैसा। अगर पैसा कतौ व्यवस्था कर दी है, तो हमका पाई नहीं सकता, हम पक्का मर जाब। और पोला न खुले के चाहे, बहाना मार दी है। कैसन ते काली के रूप ले लेते एक दायरे। काली के रूप का ले लेते? अच्छा, ई ते बताओ, खाता हुई पैसे दे। वो हमार बहिन कितनी गरीब हो, कुछ जानत है? वही है गरीब, जा। ज्यादा जबान ना है हमसे, जा माना कि नहीं। अहिन माई पढ़िए, पढ़ के नौकरी पाए जाई, का हमका देही क्या? बिहान दुल्हा हो जाए, लेके भाग जाइए, और महतारी के अपने सब संवरी है, मामा मामी भुलवा जाइए। चलिए, मैंने पैसे दे। देखा, घरे में गए न भाई, लौटे नाय। का करत हो? का भव? हे माई। का? जवन पैसवा देहे रहे ओके धरे के ना, हाँ। वो पैसवा खर्च होइ गे माई, कहत ना, वो पहलवा जवन है बदल के नया ले ले। हमें बहकावा जिन, पैसा धरे है, ई तोहार सब पैसा हम कुल जानित है, फालतू बवाल बनाए है। तब ना माई, अब कहूँ से व्यवस्था कइले, अगर हमार काम धंधा चले लगे तो फिर दे देब। अब ये कुल नौटंकी करत जाबा, हमार नतनी पढ़त है त। अब जब माई ना बा त कवन नौटंकी कहत है, करत है? करे अबे त शुरुआत हो पढ़ाई के, अबे बरखा कोर बहुत दूर बा, तब ने इतने में नौटंकी फान दे है। अब फार्म निकरा बा उनकर, कहूँ हिसाब से भर लें। त और आगे कैसे तोहन का करबा? अब हम का करी, जब हमरे ना बा तब छोटके भैया से कह देना दे दें कुछ। छोटके भैया से मांग ले। आज हम छोटके भैया से मांग लेत हई, लेकिन अब यहीं से जहाँ तक पढ़ाई करे के बा, जहाँ तक जवन होई सके, पूरा ओके लगावे के बा तोहें। ठीक हो। हाँ, जहाँ काम लागे पैसा के, जवन कुछ पढ़ाई के, लिखाई, कौनो चीज के काम लागे, तोहें देख परे हर हालत में। देखब, चल ठीक। हाँ, चला, हम जात हई आज ओसे कहब। ठीक। पता न काहे हम रुपये पैसा देब, हमार मेहरारू फांसी आसी लगा के मरि जाए त हम चलब फंसब। हम रुपये एको न देब, जवन होए अपन करें चाहे जिन करें, हमें भैनी भैनक लेके चाटे के ना बा। अरे हे बेटवा। का माई? तोहरे भाईनवा के ना, हाँ, एक ठे फारम निकरा बा। तो का भा माई, निकरा बा, अच्छी बात हो। तो उहे भरवइया बा। हाँ। तो 5000 रुपया चाहत बाटे, होत तो दे देता। बड़के भैया से मांग ले माई 5000। अरे भैया, बड़के भैया से कहत रहे। हाँ। कहत हन माई हमरे लगे ना आइबे। तब उनके लगे होते देबे करतेन। उनके लगे ना बा? नाही, तोहई दे देता बेटवा, उ चल माई, टेंशन जिन लो, न देही, अगर उनके लगे ना बा त हम देब। चला बेटवा, दई दे। ए माई, ये 5000 रुपये लेके बैठे रहे, जे काम करे जात रहे, उ काम बाद में करब, ले जाके दे दे। अच्छा, अच्छा, चला बेटवा, बहुत अच्छा। अब तोहर भाई ने पढ़ लिख ले, कुछ होई जाए, भैया तोहरा सबके नाव होए, ओकरे महतारी के दुख दूर होई जाए। माई, ठीक माई, चल। हाँ, हाँ। बिट्टी। हाँ माई। पढ़बऊ, हला, दूध ला, पी ला, हला, तोहार मामा ये पैसा देहन, पी ले पहिले, हला। ठीक है माई, पी। तोहार मामा पैसा देहे हन, 5000 रुपया बा। माई, हला। चीनी ना है हो? हाँ, चीनी ना है, पी ले। अब 5000 रुपया बा, जाके फार्म भर दो। ठीक है माई। जात हई, जात हई, हम अपन काम धंधा देखब, पी के अपन जा फार्म भरा। तीन, चार। हमार नानी कितनी अच्छी बा, बतावा, हमरे लिए 5000 रुपया लेके आके दे सकती। अगर ये घरे रही हो तो पाइत न। चला, कुछ पढ़ लिख के बनबे त अपने नानी के हम मदद करबे। चलो, ये देखी हमार नानी, और ये एकदम मलाई ना दूध लेके आए हैं, एकदम महकत अगेठक दूध ह। हैं? बानरियस। दूध पिए आई बाटी हमरे बिटिया के, दूध पी का करबो? हर बिटिया दूध पिए। पियो बेटा। ए आई हैं दूध पिए। नानी तोहर जौन कोछम धरे रहा, कहीं पेटी बक्सम चोराए कतरा के ना, उहे मस्का करा। जब देखा तब पथरना लेके बैठी रही है, जब देखा तब। आई हैं हमरे बिटिया के हिस्सा बटावे। अरे मामी, हम ना पी दे देत बच्ची के, लेकिन तू ऐसे काहे करत हो हमरे साथे? चटकाई लेस बाटू ना, अगर गाँव बूढ़ा से बताऊ ना, तो मार खतवा गड़ो तोड़ दे, बताए देत है। और कलेक्टर सोचत हो पढ़ लिख के फार्मो भर देत हो जब का, पैसा हमें दे। हला, इतना ले ले के दे दे। चलो ठीक बाटे, मऊ नानी से बताई, नानी माँ नानी पैसा दे रही। ले, लेकिन और हमार बात बताओ कि हमार दूध छोड़ बिटिया पिया नहीं ना, तो मारब जवान लप्पन नाच जाबो। कबो यहीं आवे ले ना रहबो, हमार किताब फेंके रहे। कुछ अगर बुढ़िया जाने, कना, कौनो करे भनक गए तो मारब लाल हो जाए। अरे मामी, कबा बुढ़ौती में हथवो कापे, मार ले तू, कहन जवन तोहे करे कुल कइले, लेकिन हथवो कापे। हथवा तोहरे ज्यादा चिंता बा। अगर बुढ़िया जाने से देखो, लाते लाते लति जाए भर। पूरा दूध पीना बिटिया, तो पीना पूरा दूध। अरे मम्मी। एहन दूध पिए, मोटाई है। ए, चल ना, चूल्हा खिचड़ी ना आवे बाटे। बड़ा गैस से बनाई बनाई, बनाई बनाई देइत है त खात हूँ। चला मनई ना, चूल्हा खिचड़ी ना आवे, गैस खतम होइ गवा, अब फार्म लेट भरे जाए, 4 बजे, चला। अरे मामी, लेट हो जाए त कैसे फार्म भराए? अरे चला, लेट हो जाए, लेट हो जाए, भला नहीं से। पहले चला खिचड़ी ना आवे खाई। पिन्न पिन्न करे के आदत, अगर मुर्गिया जाने तो देखू मार कनो बहाना कह दू, कह दू यहाँ ते ना आई है। चला। ठीक मामी। आवा जल्दी से। अब हम कखबू नचबू ना तो मारब दुई लप्पड़, बैग झट से लेवारा। मामी, ना लेवारे आवत हमरे। कैसे ना लेवारे आवत? माटी ले होत हो में, हाला। लेवार जल्दी जल्दी। अरे लेवार, तुम का जैसे घिन्नात हो, जैसे लागत बाटे कि खाबू ना। मामी, पोतात नाट जैसे हाथम पूरा लिबिर लिबिर कर दिया। हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे नचाए, नचाए लपेटत जल्दी जल्दी। लेवार तू रानी, भूख लाग बा तू। मामी, हम ई कुल चीज कभो करे ना है मामी, हम पढ़े लिखे है बस, अब हम कुछ ना करे। ई कुल माजब धोई भी कुल हमार मम्मी करत रही। जब पढ़त है तू खाना ना खात, जब नौकरी पाई जाए तू खाना ना खात है हो। लेवारा फट से। हमार मम्मी कुल कई लेत रही त हम कुछ करते ही ना रहे, तू मामी कुल करवावत हो हम्मे। बस चला चूल्हा धरा। सोझे धरा, मोर भी एक लप्पड़। हाथ धोवा, हेन हाथ धोइ ले। जा मामी, तू ऐसन करत हो, बतावा बिहान धोई खत्म रुक जाए। हम यहाँ सोच रही हैं, पानी डाला, अदहन दा जल्दी से, अदहन दा। अदहनवा दे का ये बारा नहीं तबे तो हम बार देबे। का तार हाथवा टूटी तो ही ना दे तू कहे ना। जबान चलाइबू? जबान चलाइबू तू? जबान चलाइबू, हाँ? हमरे खात हवा हो, हमरे पानी भर। जल्दी से नहन दे। सहूर से और दे। एको प्लेट ली। बल्कि उठत ना भर मारे एक लप्पड़। प्लेटवा एक कौआ लेके आई हैं। अखबार जल्दी से। मामी, हथवा थोड़ा जर जाए मामी, हम कबहू ना बनाए है मामी। जर जाए, फूंक दे तोहईं। चला, बारा। तोहरे बिटिया बा, बिटिया क हाल ना जानतू, बिटिया क कदर ना जानतू। हाँ? जबान लड़ावत हौ, तोहईं सहूर बतावत है। तोहार महतारी खाली तोहईं लग गए, पाल पोस के सियान कइ दे बस, और कथउ सहूर ना सिखाए बा। बिटिया बा, बिटिया क हाल ना जानत बाटिन। बाटू हमरे बिटिया के न्याय, बाटू। काहे ना है मामी, तोरे बिटिया गोड़े धोवन ना मरे ना होए, जानू पढ़े लिखे में। अरे मामी हो। बोलत हौ तो हर घमंड बोलत है। घमंड का बोलत बाटे? आज हमरे नानी के पर राज करत हूँ, नहीं तो ठिकान ना लागत तो। अरे, हमारे इस बात तोहरे नानी को भरा जाते थरिया मस्कत ही। बारा फट से माचिस। माटी लग जात बा पूरा मरे। माटी लग जात बा। ठीक है, बरवाइल करवाइल हमरे नानी के रहते बस। जैसे कापा जात इनकर हथवाई। तो कबो ना आग बारे है तो का कुल करवावत हो तो कैसे बारी हम? अरे पढ़े लिखे। ला फूक दे बब्बा जी से। का कहो? अरे माई। का कहो, फूक देबू हमका? फूक देबू? आए रहे त खूब सेवा करत रहे। खरखराए के हमार कुल सलैया तिलिया खतम कइने आवत। और बारे सहूर नाहीं बिया। तोहर बाप लिया के दे सलैया। अरे मम्मी। तोहर बाप लिया के दे, तने मनमानी खर्च करत हऊ, तोहसे आग नाहीं बरत। तू खिचड़ी बनवत हऊ, सतमी के रहत हऊ। लागत 2-3 महीने लग जाए तोहर खिचड़ी न होए में। जल्दी से जा, चाउर दाल निकाल के लेके आवा। रोवा छाई, रोवा छाई, अपना कलवा लाल खाई देब हम। अरे मामी, जरा देखी में धुआं लागत मामी। कानून करबो, डरबो, अरे मामी। डरबो जल्दी से। आधा चाउर डारे हैं, आधा ले खड़ी बाटिन। जैसे हाथ अरे मामी हो, जिन मारा मामी। और तोहे अरे मामी हो। खिचड़ी नाहीं आवे सहूर बन के। अरे, कैसन तै हमरे नतिनिया का आज मारा था इतना तेज? अरे अम्मा, जराइल ही ना अपन हथवा। अरे हम देखे उहीं से लखत है त इतना तेज हमरे नतिनी के मारी, कैसे मारी रे, काहे के मारी है? अम्मा, जराइल ही हथवा, हम तुम्हारे गुस्सा लग अरे बेटी, मारे से? नाहीं नानी, हमें बहुत मारत है इतना। अरे राम हो राम, तई काम करावत है, मरता है, का हमार बिटिया पढ़े रे? ए बुढ़ा, चुप रह, जानू के नहीं। का तई जर गइन त नाहीं मानत हो? जर गइन। ये हमरे समनवा है, मोतइन दूर से देखत है, कहत है, कथा भी नहीं, इतना मारत चटर चटर। अरे नानी, हम पढ़त रहूँ, हमें उठाए के मैं दूध दे रहूँ, मैं दूधो ना पिए दे, हमें मारत मारत लिया, काहे पहले लेवा लगवाइन। बहुत जबान चलत। दूधवा ना पिए दे रे। और लिया के दे, कहत हूँ ना पिए दे, झूठ बोलत है। करे त का फाने है रे, हम तो कहत रहे इतना प्यार दे। जैसे तू नंगिन है, वैसे तो हम नतनियो नंगिन हो गई बा। का नंगिन बारे? खाई नहीं जाए पढ़ाई छोड़ाई के तै काम करावत हई है, और चटर चटर मारत हई, हम वहाँ खेते में से देखत हई, दौड़ी इतना आए। ज्यादा पढ़त हिन, रात के फहियात हिन। फहियात हिन, तेकर माने मान नावा, पढ़ावा जिन। हमरे भरोसे बलाए बाटू, हम इन्हें बने खियाए। सारी राज रियासत हमार, कैसन तोहरे भरोसे? तोहर बियाह शादी कई देहे हई, तू आई कि यहाँ मालकिन भई हऊ। हमरे बिटिया के बहाई ना रहा इस बाटे, हमरे जियत बाई, हमार नाती पोता यहाँ बहाई ना रह पाई ही। अच्छा, अच्छा, नाती पोता बिना जियत हऊ तू, मर जा तू तबो निकरा। हमरे भरोसे का बलाइलू, हमरे दूल्हा कमाऊ लेत बाटिन, उनका नतनी कलेक्टर होए। करे, हम अपने भरोसे बोलाए है, त यही मालकिन न बहाई हमरे जियत पे होई गई है, त काहे मारी हमरे बिटिया के? अगर ये रही ऐसे झोंटा पकड़ पकड़ घेर्राई घेर्राई काम करवाए और ज्यादा बोलबू ना तो यही चूल्हिए में लगाई देब हम। तोहरे तनी बड़ी औकात हमें हाँ, लगाई हमरे देबू। औकात बा। तू आपन औकात अपने महतारी से देखाऊ, ऐसे लगाईबू ना तोहे मार खेद दे। अच्छा, अच्छा, तोहर सुत्ते रही हम कह देब, घबरा जाओ का? हाँ, हाँ, तनी नंगिन तू रहबै कि हम कहन बात तू अपन मारे एक लप्पड़, आग बरत नाहीं बाटे, तोहर नानी डरात है क्या? फरमो भर के आई गए? नहीं, अरे हाँ, नहीं। फरमो भर के आई गए। बिना खाना बनाए फरमो भर लइहे। ऐसे ना भारी ले, चल देन का देख लेब हम। चल ते फारम भर, मारे में ना, तोहर कुल मलकियाना छूट जाए। आ जाओ खाओ, आज तोहे खियाइब हम बढ़िया से, आ जाओ। तोहार अब ना चले, अब तोहार हम घर दुआर कुल छोड़ा जब जाबू अपने महतरिया से वहीं भिड़बू। हमार यहाँ मलकियाना ना ए, चली जाओ, चली जाओ, ये दिखाओ जी ना आज के बाद। हमारे नतिनी के ऊपर पूरा हुकुम चलाए रहे हैं। जा, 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 जा लेके दिखाई जिन पर अपन नतिनी। चल, तोहार बहिना चले। ये ढकना फोड़ दे मारा। तोहार ना चले, मार दे। चल नानी, मार दे, जिन बोल, जाए दे। मोटका, मोटका नतनी लेके उड़िया ठाइन। नतनी लेके उड़त हईन हो। इन्हें हम बने खियाइब, कौने चक्कर में बाटिन? इन्हें यस बने खियाइब ना, उहे ललका मिर्चा झोंकब, आखिर कना धुआं फेंक देइहैं। नतनी आई है हमरे भरोसे, नतनी से वही है। मनसेधू हमार कमात बाटे, सोचे रहे हार झुमका, लाली लिपस्टिक कुल लगाई बैठब, राज करबै। ए आई है नतनी पढ़ावा यही हो। का जानी कहाँ से बुढ़िया देखाई परी, गई रही खेते में झांकत रहत, ओकर जो नतनिया टांगा रहत है। सोचे रहे चलत है खिचड़ी ऐसे बनवाइब और घिये से टमाटर, मिर्चा, जीरा, धनिया के पाती डरवाए, तड़का मरवाए के और बढ़िया से मस्कब हम कतौ बैठ के। अब ई त कहाँ से बुढ़िया न टपक परी। अब टपक भले परी है, नहीं, इन्हें सब देब ना, गाय चलाइ देब, चले, अकेले मसक लेब। अब बूढ़े त हमें जानिन गइन, हम परेशान करत है, तब इन्हें हम देब ना, परेशान नहीं करबै। भराई फारा में पतीले चलत है, रसेदार बनाए खिचड़ी, और अपना ही मसकब। अरे, एक कैसन में पेटवा पिराए लाग, ई लागा जवन हम दवाई खाए खाए पथरी जवन है, गलवत रहे ना, इहे फिर पिराए लाग। हे, हे, के नदी का सुनाए ना। का भरे मलकिन, का भे? हमार पथरिये फिर पिराए लाग, ई दवाई से ना गले। अच्छा, जवन डॉक्टर कहत रहन कि दवाई खा गलि जाए। तब का करी, अब लागत ऑपरेशन कराई के परे। ऑपरेशन करवाई के परे। कह रहन गल जाए त गल जाए, न गले त ऑपरेशन कराऊ। करे मलकिन रे, रुपये त एक हमरे लगे ना, अब का करी रे? अरे, जाए अम्मा से कौनो व्यवस्था करा। अम्मा से तो झगड़ा रगड़ा करे हो, अम्मा हमार सुनी। अरे जा, गलती मान लिया। ए माई, ए माई, तनी यहाँ आव रे। ओ मारे। हम तो माई झगड़ा ना कर रहे, लेकिन तै हमसे झगड़ा कराई दी। माई, तनी यहाँ आव रे। माई। अरे, ना बाचे। ओए। कैसन गोड़ कावत हऊ? का करी? ए माई। का? मेहररुआ के जौन हमरे पथरी पथरिया पिराए लाग। गलत ना डॉक्टर जौन। पिराए लाग। अरे, इतना दवाई के है, पथरिया फेर पिराए लाग। माई, कुछ पैसा हो तो देती। अरे बेटवा, पैसा तो एक ठे नाई बाटे। अरे, का करी हम? 1 रुपया ना माई? हमरे लगे एक पैसा ना बेटवा, आज हमरे रहा हो तब तो इनकर हम दवाई दारू करे माई, ते झगड़ा के नाते ना कहत है का, जौन तोसे झगड़वा करत रही हरदम? अरे बेटवा, झगड़ा अपने दर किनारे रहा है, आज हमरे पैसा हो तो झगड़ा का करत? नहीं अम्मा, तू झूठ बोलत हो, जौन तोहरे नतनी सताए लागत तबे नहीं देता। नहीं पतोहू, नहीं, गलत बात है। आज हमरे पैसा होत हम दुखे में तोहरे तुरंत दे। ई कुल बात ना, हमरे पैसवा ही नहीं आए। हे मलकिन, हम जात है बेजही रुपया मांग लेब ना। नहीं हो, बेजाय रुपये जिन मांगा, जौन खेतवा जात है, रेहन धई दे माई। खेतवा धई दे। ठीक है। सो जा, सो जा। सो जा। अरे, का सोए बंद हो जाए का? अरे माई रे, ना सोए रह जात, ना बैठे रह जात। अरे माई रे। चला, अच्छा, अरे माई रे। चला, चला, अरे माई रे, हम खड़े ना हो पावत है। आवा। अरे माई रे, अरे माई रे, हम खड़े ना हो पावत है, हम डोलू नहीं पावत है, हमसे सांस ना लिया जात। पकड़त है, चला, आवा, पकड़त है, चला, अरे माई रे, अरे माई रे, आय, अरे माई रे, आय। जिन रोवा दुल्हन, जिन रोवा। अरे अम्मा। भैया पैसा लेके आवत, लेके चलत है, इलाज कराई। का जान करवत है, क्या बुरा लगत है? अरे भैया आ गया। अरे बेटवा। ए माई, कौनो न पैसे देवी दे तैयार है, न खेतवे रेहन पे लेवी दे तैयार है। अरे राम, का जान तोहार उसर पापड़ खेत में का करे? करे ना, पतोहिया तो मर जाए, अब का करी हम? जहर गोली लेता हो, खा ले। ए my, last एक के उपाय बा। हाँ। चल थई अपन किडनी बेच दे। अरे राम रे राम। अब हम का करी? अरे नानी। अरे तोहरे मामी की तबीयत बहुत खराब बा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। और मामा, का भा? कैसे तबीयत खराब होई गई मामी? इनके पथरी रही ना, पथरी के दवाई चलत रही। अरे बिटिया, तू पुलिस कब बनवा? का हो बिटिया, कब ज्वाइंट भऊ पुलिस में, कुछ बतावत ना हो? अरे मामा, हमें 1 महीना होई गए। 1 महीना हो गया? हाँ, पहली पगार पा रहे, हमके अपने नानी के दे दे। अरे मोरे माई रे माई। अच्छा। का बा मामी, का तबीयत ना ठीक का? मामी के बहिनी थोड़े। पथरी हो गई। अरे बाप रे। पथरी हो गई बा, एको रुपया कौड़ी बा ना ऑपरेशन करावे के। हे नानी, ते टेंशन जिन ले, चल ना, मामी के ले चल हॉस्पिटल में भर्ती कर, हम पैसा देब। हाँ बिटिया। नहीं बिटिया, तू इतना कष्ट जिन करा। चला मामी, चला, हम तोहका दवाई करबै। तोहर बड़ी सांसत के रे, कैसे तोहर पैसवा ले आई हम? अरे मामी, हम का कि आज तोरे ससतिये से इतना आगे बढ़ गए। ऊ कैसे बिटिया? अरे मामा, तू टेंशन जिन ला, हमें नहीं हमार मामी आज कुल हमें ना करे होतिन ना, त हम आज आगे बढ़ी ना होइत, हमें खाना पीना कुल नहीं सिखाए दिहिन बनवाए। ये तो बहिनी तोहे काम से मार और के करवावत रहिन। कौनो बात ना बाटे, बड़ी रहिन हमसे ना, आज नहीं कथा बदौलत से हम आगे बढ़ी है। ले नानी, हम पहिले तोका पगार देत हई है। अरे बिटिया, बड़े मौके पैसा तू दे दू रनिया। ला। आज तू यही लाइन पे होई गयो ना, आज ही हालत इनकर इतना खराब रही है, तोहर बड़े मौके पैसा काम दे दे, ले जात है इनकर इलाज कराई। टेंशन जिन ले, 50,000 बा ना, चल ना मामी के हम लिया चलते हॉस्पिटल, उहे हम एडमिट कराई थे, ठीक? अच्छा, अच्छा। उहे हम पैसा देब। अच्छा, एका अच्छा। तू अपने लगे रख लू। हाँ, हाँ। चल मामी, चला मामा, चला। अरे मामी, चला। बहिनी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ऐसन बात ना हो। रहू, लेकिन हम हाथ उठाई दे, मैं नरके में ठिकाना नहीं, नहीं, कैसे बोला तू मामी, ऐसन बात ना बाटे जानू, तोहरे आज ही रोज दिन, रोज दिन चला जी बाबा। हमार नतिनी इलाज कराई देती है, आराम हो जाए, रोज दिन चला। चला उठा मामी, आओ नानी, आओ चल। चला। उठा नानी, उठ नाई पावत, हमार नानी आजकल मोटाई गई चला, हाँ।